सासू जी तूने मेरी कदरो न जानी, बहू को तूने बहू न समझा, समझा नौकरानी। सासू जी तूने मेरी कदरो न जानी। पतोहिया, अरे बाप रे, सुन तो नहीं ली। काव गावत रहे? कुछ नहीं मम्मी जी, बस ऐसे ही। अरे हम कुल सुनेन, कहत रहू सासू जी तूने हमार कदरो न जानी। अरे मम्मी, वो फिल्मी गाना था, अक्सर रेडियो और टीवी में आता था पहले। हम तो नाई कहियो सुनेन। तब मम्मी जी, अब पहले रेडियो ओडियो पे प्रसारण आता था, तब सुनने को मिल जाता था। अब तो कहीं रेडियो नजर ही नहीं आ रहा है, और वैसे भी मोबाइल में कोई प्रसारण ऐसा चलता ही नहीं है कि सुना दूं आपको। कानी का पड़साड़र पड़साड़र करत ही। या पतोहिया, एक दाईं कह दे, अच्छा, हम तो नाई गावक सुनावत रहे, सुनावे वाला गाना लागत रहा, जैसे जान परा कि टिभोली मारत है गानों के बहाने। अरे नहीं मम्मी जी, कभी टिभोली मारी हूँ कि मारूंगी? चला दादा, तिहा भाई, हम तो जानी हमें सुनावत ही। का का बना रे पतोहिया? मम्मी, पनीर की सब्जी, चावल, पूड़ी, बस इससे ज्यादा और कुछ नहीं। तो ठीक है पतोहिया, ललकी दखिनहिया कुलिन का बोला खवाए देत है। और हई कुल जौन झरोखवा बनवाए रहे दुल्हनिया, एहमा कुल मा का धरे है? अरे रे मम्मी जी, वो सब मत खोलिएगा, मैं अपने हिसाब से सब अंदर सेट की हूँ। मॉड्यूलर किचन है ना, तो अपने हिसाब से सब अंदर रख के सेट वेट की हूँ मम्मी। अहोय दादा, मार गुलर किचन उचन का हाल हम नाई जानित है। बस इतना जानित है, नवा नवा किचन मा पतोह सतोह से नीक नेउर बनवा घर के मनइन का खवाई देत चाही। अच्छा हम चलित है, अब आवत ही वनरे, और यहीं एक ठो टाट साट बिछाई दियो, दो दो पूरी खाई है। अरे मम्मी, यहाँ कहाँ किचन में खिलवाओगी सबको? चलो वही लॉबी में बिठा दे। वो लंबे वंबे नाई, रसोइये मा खवा जात हमरे खाना पानी। हमरे लोग का जमाना रहा, वही खाना बना जा भीतर खवावा जा सास ससुर का सबका। अरे मम्मी, लंबे नहीं, लॉबी। आ दादा, यही घरे मा, यही घरे मा कानी काव, कानी काव नाव कोठरियन का धराए रहत ही। अच्छा पतोहिया, जहाँ मन कहा तहाँ खिया, छोड़े कुल बात। और सुनो, अब बाहरे आई, हम माटी का अंगीरा बनवाए तोहसे नौ ठौरा। तो जब अब्बा बाहरवा निकरे आई, तो सुनर ओढ़े बेढ़े लियाओ। चार मनई अइहैं जइहैं, देखे परे तो नाई ठीक है। क्या मम्मी, जिंदगी भर घूंघट में ही रखोगी? अरे तो देखो, मुड़वा उघारे घर में आयु नाई, लेकिन जब बाहरवा निकरा करो तो तनी जरूरी है, अभी उमर समय है, अबहीं काढ़ साढ़ लियो, आखिर बाद मा हमरे लोग घर मूड़ उघारे चलक परी। कई समय हुआ था, बाद मा पछताबू कि कुछो दिन नाई दुल्हन बना पाए रहन, तो अबहीं तो बन लियो। हम जात हई नहाए धोए। मम्मी, हमको भी बहुत गर्मी लग गया, हम भी नहाएंगे। अरे दादा, खाना वाना बना जुरतिन नाई नहाए जाता, सुबह हुआ, तनिक थोड़े देर रुक जाओ तब नहायो। यही सब परंपरा ही तो परेशान कर देता है। फिर कानी का कहती पंपरा? अहोई, हम एकरे बोली भाषा ध्यान नहीं दिया कर। पतोहिया? हाँ मम्मी जी। तब ठीक है पतोहिया, थोड़े देर 10 मिनट रुक के ओकरे बाद नहा धोई लियो। आ ललकी दखिनहिया सुंदर बढ़िया परोस के खवाई दियो। हम बहुत खुश हई, नवा नवा किचन बनवाएन। बड़ा पैसा लाग रे पतोहिया। यही इतने का जानत है पतोहिया, बैठी गा 1.5 लाख रुपया। अरे मम्मी जी, हमको मालूम है। तब मम्मी जी क्या अंगीरा अंगीरा कह रही थी मिट्टी की बनवाएंगी, वो सब क्यों करवाएंगी बाहर हमको बिठाकर? अरे वो जब नवा नवा चाहे कोठरी कमरा कुछ बनत हमरे लोग के, तो वही के खुशी मा उ कुल हुआ था कि जौने विश्वकर्मा खुश रहे तब और आगे ऐसे कुल बढ़त जाए। अच्छा। हाँ पतोहिया। ठीक है, ठीक है मम्मी, तब जाइए आप जल्दी नहाइए, तो हम आ रहे हैं। हाँ दुल्हनिया, आ तनिक देखे कहे वह ना कि हमार घूंघटे में सांस फूला था बाहरे बैठा जब। ये लो, ये तो पहले ही कह दे रही हैं जो चीज मैं सोच रही थी कि कहूंगी। अरे अच्छा ठीक है मम्मी, झेल लूंगी किसी तरीके से, नहीं कहूंगी बस। हो देखो भैया लोग, बहनी लोग, घूंघट कढ़ाई दे तो कहती झेल लूंगी किसी तरीके से। जान पड़त है कि मने जैसे फांसी दिया भाई। घूंघटवा से बड़ा एनर्जी होता है इनके लोग का। मम्मी जी, एलर्जी, एनर्जी नहीं, एनर्जी तो ताकत होता है। काश घूंघट निकालने से ही एनर्जी मिलने लगती तो हर कोई निकाल के घूमता। फुरा रे दुल्हनिया, गलत बोल गया ना? हाँ मम्मी जी, एनर्जी माने ताकत हुआ था, और तो क्या एलर्जी माने हुआ था नहीं कि जैसे कोनो बीमारी उमारी या जैसे कोनो छुआछूत। अरे मम्मी, रहने दीजिए, आज ही सब सीख लेंगी, बाद में सीखिएगा। ऐसन पतोह मिली है तो सीख के स्मार्ट होइन जाब हमहू धीरे धीरे। अच्छा ठीक, हमार पतोहिया पुड़िया उड़िया तोप दिहे, सुतारिया ना करियर हो जाई। ओके मम्मी। ओके, ओके। जब से सहियर के पतोह हमरे घर मा रियंगिस भैया लोग, बहनी लोग, बहुत कुछ हमहू सीख लिहन अपने पतोहिया से। देखो, टाटा, टाटा, टा, टा। मम्मी, ये क्या नौटंकी हो रहा है? अरे दादा, ये पतोहिया हमार नौटंकी देखत रही। हम तो सोचेन कि हम अकेला ठाड़े भुलाए गए रहन। अपने मन का कुछ करहु ना पाओ टाटा साटा। कुछ नाहीं पतोहिया, बस ऐसा। अच्छा ठीक है, चली था। तो जल्दी करे पतोहिया तनी। ताड़े लेथी पतोहियो का करी था, का नाहीं। अजीब अजीब कॉमेडियन हरकत करती हैं मेरी सासू माँ। दाव देख कर टाटा बाय कर रही थी सबसे स्टाइल से। जाऊँ फटाक से नहा धो लूँ। पता नहीं कौन कौन सा रस्म बाहर बिठवा कर करवाने वाली हैं सासू माँ तो। और पर चलो कोई बात नहीं, मेरी सासू माँ मुझे इतना मानती हैं। ललकी, पतोहिया के हाथों क हमरे खाए कैसन लाग? अरे हमारे जीजी, बहुत बढ़िया बनाए रही पतोहिया तहार। अरे दखिनहिया तो चार पूड़ी बची गए, गठिया लई गए। कहो बड़की भौजी, ललका भौजी दखिनहा भौजी खवायु, मने दिया तरन यार, हमरे लोग का नाई पूछियो। हो, अरे मने दादा काहे नाहीं खवइबा? वह कहे ही जात रहन कि चला दुई पूड़ी दखिनही जेठनियो खाए ले, दुई पूड़ी तू। जिज्जी हो, जका खवावे के शौक होत है, ते भिनहवे नेउत लेत ही। अब यह जुन खाए पी का डंडा है तो तुहू खवावे खवावे करे हियो। हो, तो वह तो यही नाते तो कही थे दुई पूड़ी। अब देखो, हमा माखा वाली कोनो बतिये नाई है। रोज खाना पानी इकट्ठा एकमा बनता है। अब तनिक नवा नवा रसोई रहा, अरते बिरते पतोहिए ठाढ़ होई के बनावा चाहती तो अपन अपने किचन मा बनावा सनावा। अब बकिया तो पूरे परिवार मन का खाना तो अंगना में बनबे करी इकट्ठा रोज। तो यही मारा थोड़े पतोहिया बनैले रही, वैसे चखना मेर दुई दुई पूड़ी सब खाए हैं पर प्रसाद के तौर पर। तो ललकी दखिनहिया नाई माखी, दुई दुई पूड़ी खाए ली बेचारिन। तू माखा ही लाग्यो। ए भौजी, अरे बड़कू बहू कैसे कब्बस बैठाए हो ना, उनका रसमवा करवा दे दादा बजा, हमसे पहले में कहे रही कि अब एक हाथ के घुघुट कढ़वा के और मुड़ नीचे करवा के और पलथी मरवा के और ऐसे बैठवा के और कचवाएंगा। ऐसे तो नहीं बोली थी जैसे आप बता रही हैं दतुला बुआ जी। देख लो भौजी, तोहरे पतोह कितना आगे बढ़ी बा, हमार नाव लेती दतुला बुआ जी। चलो कम से कम जी लगाई अगवा, लेकिन नौवा ना लिया कह दियो, काहे ना लेती? तब कैसे बोले रहो तनी बताओ तो दुल्हन। अरे मैं बोली थी कि अभी एक हाथ का घूंघट डलवा के बीच रोड पे बिठवा देंगी, गला टेढ़ा करके पलथी मरवा के, बस ये सब मैं कही थी। देखो भौजी, अब के जुग के पतोहन का मने जान पड़ा तो जैसे देखत हियो। तोने पर अन्ना कत्ती सोरा बेमत करा चाहे लियो। मारी पकड़ी किचन बनवाए दी अलगे। घुघुटो भारू लागत है ना। सही बात है जीजी, कहूँ कहूँ दतुला बहनी बतिया कहवा गलत ना है। हाँ, पतोहन कत्ती सोरा बेमत कराओ, समझा वाली ना रहे तो रिश्तो लगता है। अच्छा, हम ये देखी थे कि हमसे ज्यादा रिश्तो तोहरे लोग के लागत है। आ जाए दिहो ललका जीजी, अहे दतुला बहनी, तू चुप रहो, बढ़ाए ही पतोह है अपने आगे उतरी देखियो। कुछ बोल दियो तो जीजी बड़ा बेकार लागत है। मने देखत ही भौजी, मुँहे पर मैं दतुला बुआ जी करत ही और यक्को टोक भौजी अपने पतोह के डांटी नाई। हाँ, मने बताओ, घर के बहन बिटिया ना ले सुधारियो नाई पावत ही पतोह के। आ जीजी जतना अपने पतोह दुलार करे ही, उतना पूरे गाँव में नाई क्यों करे है। तो कहित तो है ललका जीजी, करे ही दुलरवा तो अघई हैं। अरे कुछ ना अघई हैं, उनका पतोह बड़ी समझदार ही, जतना वो अपने पतोह दुलार करे ली, उतना उनका पतोहिया और मोहाली ससुइया। दादा, वो जानती हो, नए विचार कही, पढ़ी लिखी बा। वो काहे लिखी, हमारी सासू माँ जतना मानती हो, उतना हमहू मोहाते हो। आ वही दादा, जीजी का वैसा नसीब ये रहा, इतना नहीं पतोह पाई। देखो हमरे लोग कस पाइप को हो ललका जीजी। तो वह तो वह पा ही सुतार, तो पतोह गोर से लागत थी। अब जे नाई सुतार पतोह पौती, तो नाई पतोह तोहे गोर से लगती। तो हमार दादा चुपाई मारे रहो, जौन जीजी करावे धरावे, तौन चुपाई मारे देख लियो। का हो, कौन बतकही अभी तक होत रहा इतने देर तक? जा भौजी, कौन बतकही होत रहा, कौन? आ जीजी है बकतही होत रहा, बकतही कही था, बतकही होत रहा ना कि गवाए लो पतोहिया से गनो तो गवाए जात हंगिरवा बनवावत कहे। हाँ भौजी, है होत रहा कि उ गाय वाय पैबे नहीं करी, तहर पतोह सहियर का हुए, तो यही में से को जनी गाय दो बेचारी पुरियाई दे घर में जाए। हाँ जीजी, गाय दो दादा पुरियाई दे घर में जाए वो। हमसे ले ढेर तो तोहरा ही लोग हमरे पतोहिया मुहाए लागे हो कि हाली से गाय घर में जाए। हाँ भौजी, कुल तो देखे खाए। अरे तो ही में से केहू कढ़ाओ पुरियाई ना, पुरियाई हमार पतोहिया, पुरिया उरिया मागे बाय। कहो जीजी, पहले ऐसे कोनो भजनिया उजनिया शुरू होत है ना? हाँ, हाँ, पहले ऐसे अजन भजन रहा भक्ति भक्ति, ओकरे बाद में चाहे जवन राखो, चाहे सहाना गाय दियो, चाहे सोहर गाय दियो, कुछ चल सकत है। हेलो दादा, हमहू बैठ गए, गाय दे पतोहिया, सुबह हो जाए तब डोली। केवड़िया खुअला हे भुअला, केवड़िया खुअला हे भुअला, खड़ी बाटी तुहरे दुआरिया, केवड़िया खुअला हे भुअला। पुरिया दुल्हनिया। केवाड़ी को खोलो हे भोला, केवाड़ी को खोलो हे भोला, खड़ी हूँ मैं आपके द्वार, केवाड़ी को खोलो हे भोला। हाँ, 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 गाई त उरिया ही दी। जीजी, कवन मेर गाइस हो दुल्हनिया? या बहिनी जानत हो, सहियर कहियर कहुआ जैसा गाय देस दादा बहुत है। अब एक टोक कौनो सहाना चाहे सोहर कुछ गाय दे, उहो पुरियाए दे, होइ जाए। देखत हो ललका जिज्जी, कैसे आपन इज्जत तो पर ढांकत ही बड़की जिज्जी। हाँ, वह होशियारिया तो हमहू देखी थे बैठे बैठे जिज्जी का। का हो भौजी, गजब गाई तहार पतोहा, हम गनो वनो गावे न सिखाओ जानी, वो जरूरी है, अंगीरा ना माटी। अबहिनी दादा धीरे धीरे कुल सीखी। हाँ, सुंदर बढ़िया ऐसा नाय गाय पाई कि अरे खड़ी बाटी तुहरे दुआरिया केवड़िया खुआला है भुआला। हाँ, ऐसे भौजी वौजी कर नाय गावे के ढंग है, खाली बतियम तेज ही। मुझे उस तरीके से रघा कर गाने का ढंग नहीं है। ए, ए करके गाओ। अहि रे दादा हो, देखो हो जिज्जी, आ दादा यह दिन बाकी रहा कि पतोह बिड़ावे, ई तो बिड़हूँ पर गई हो। आ का भली भइल, कही थे धीरे धीरे समझाए देबो का? जब नाय कुछ जानत बूझत ही तो का करी, माटी माऊ अबही हुआ उ। यही से कहा है जिज्जी, जैसन दियस वैसन भेस, जहाँ जस रहो तहाँ तस पतोह लावक चाही। हो देख रे ललकी, जान परत है हम अंगरिया जी न पतोह ला हई। आखिर यही कुल कतो हुआ हुआ, बस सहिया मा ओकरे घर पर रहत रहे, तो अभी तनिक ओका टाइम लागी। आ जा भौजी, साल भर मा, साल भर मा सहियर का पतोह देहात का कुल चीज सीख लेनी। वो वैसा है ही, इतने दिन से ना सीख पाए अबही। मने बताओ, गनवा ना गाव ढंग है। हाँ, उल्टे बिड़ावत ही। चलो बाबू, रहाई दो, होएगा सुबह। देखियो, खाली के जिज्जी के, कहती होएगा सुबह। अभी सहनवा हनवा बकी है, उलरवा उलरवा। हाँ, और आठ नौ ठू अंगीरा ओकरे हथवा पर धइके मटिया के, और वही से गवावे के रहा, उहो कुल नाय करवाई ही। हालिस टरकावत ही हमरे लोग का, और का। हाँ। अरे, पतोह ना केहू कुछ कहा जिज्जी के। जिज्जी, अभी तो बहुत कुछ बाकी है। अरे दादा, कुछ नहीं बाकी है, होइगा सोठे बोठे आराम भरोसे। जिया ना जाने उच्छू कुच्छू, दादा तियक्का दिए दई वाला सब कुच्छू। जौन होइगा तौन होइगा, होई का करी। मैं जाऊँ मम्मी अब? हाँ तू जाओ, अब अपने सिंघोरा में से सेनुर निकाल के पान दाई मुड़े महिया छुआ लिहो मांगी मा। तो उससे क्या होगा मम्मी जी? अरे तो बरपा होई घर मा पतोहिया। अबहीं देखो किचन बनवान तुहा करती, तब और कुछ ऐसा बन जाई आटा जोरा लागी। ठीक है मम्मी जी, तब चल रही हूँ। हाँ जाओ। अब चलो हो दखिनहा जेठानी, दतुला बहिनी निकाल दे दे दो पूरी तोहर लोग खाई हो। पिछड़िए भाग गा पतोहिया। आ जिज्जी अपने हाथे का पतोहिया खाते से परसवाओ। हाँ, सही कही। अरे दादा, चलो अच्छा पतोहिया खाते से परसवा दी था, चलो उठो। हम्मे दखिनहा पहले खवाए दियो, गोलियम खाए तो कोनो बगद रहा जिज्जी। ए दादा, अब फिर बवाल बढ़ा। आ दादा खाही खाए, चाहे गोल में खाओ तो पेटवे में जाई, अकेल खाओ तो पेटवे में जाई। हम तो इतना नाई सोचे रहन। आ जाओ ललका जिज्जी, तू इतना नाई जानी पावत हो। आ दादा, वो कोनो स्पेशली सबका न्योता नाई लिहे रही। जैसा से जे भेटात है, देखत नाई हो, ते ससतिया से कहत जाती, "चलो दुई पूड़ी तुहूँ, चलो दुई पूड़ी तुहूँ।" हाँ दादा, यो ठू होशियारी हुआ। हाँ, सांपे के मार दे लठियो न फाटे। का भा उठी? हाँ भौजी, चलो उठो।